बहुत पिरात है रे पेटवा। अरे हमारे जिज्जी, कुछ अज्जक गज्जक तो नाई ली लिहे रहू बनाई के? ये मोरी मैया, ये जिज्जी काहे कनैया मा बैठी ही दादा? का भा जिज्जी? अच्छा हे दखिना, पहिले आओ तो हर किनारे खड़ी हो तो। हाँ, हमरे अगवा खड़ी हो तो जिज्जी मुँह कैसे देखी? जाओ ललका जिज्जी, तू तो औरो केतने देर का तोहरे अगवा खड़ी होइ गन, 2 मिनट का खड़ी भन है। मने देखत हूँ बड़की जिज्जी का मुँह एतना उदास है, तो हम कहन दादा का होइ गई, मारा अगवा खड़ी होइ गए रहन जानी। तो चलो अब बाहर खड़ी हो जान कि नाई। ए दादा, होइ गन। अरे बहिनी, ना झगड़ा करो दोनों जनी। वैसे देखत हूँ कुल ओर कनैया कनई पनिया पानी भा बढ़ी आइ गए रहा। ये हमारे जिज्जी कुछ तो पनिया ठरकबै किहा अब। अरे दादा, तो फसलिया वसलिया तो बिलाई गए, बढ़िया है, पूरा पानी भरा है खेते मा, धनवा अनवा कुल बूड़ी गए। जिज्जी तू अपन दुख संभारो, धनवा अनवा ना सोचो होई। अरे हम भिनहवे से नाई देखेन जिज्जी का वहरिया, तब्बो जान गन कि कौनो बात है। जिज्जी, कवन मेर का तकलीफिया होत बा? बहिनी, तकलीफिया का ना पूछो। कब्बो इमली खाए के मन कहत बा, कब्बो दही भात है, कब्बो मन कहत बा ई कि ऊ खाई ली। ए जिज्जी, तब कौनो बात है। सही समझे रे दखिनहिया, सही समझे। और का मना कहत है जिज्जी खाए का? ए जिज्जी, मीठ खाए के मन कहत है कि तीत? मना कहत है कि चीनी का क्यों रस घोर दिया है, ढेर कुल नेबुआ गारी को घटर घटर पी ली। अरे जानत ही तो न रे, जियरो सनकत है सन्न सन्न, उल्टी होत है। अरे जिज्जी, तब तो अब झिनकुआ के बाद मिनकुआ आवे वाला है। मिनकुआ आई, मिनकुआ। हे दखिनहिया नाव धराई दी जिज्जी। ए जिज्जी, हम तो सोची थे ना कि दखिनहा जौन नाव धराही तौन अब की राखब। हाँ, हमार बात कान के मानी, हर घड़ी उल्लू सब है बनावल, हम जब कान के भला हमार नाव धरावल धराई। अरे दखिनहिया तो चिंता ना कर, तोरे धरावल नाव धराई बा। का जिज्जी, बेटवा होई तो मिनकुआ, और बिटिया होई तो मिनकिया। हाँ, जुगुर छल्ला बहिनी के बिटिया के नौवा धराई ली है, निमकी। ओ देखो, मिनकिया कहन है, जुगुर छल्ला बहिनी के बिटियावा का तो निमकी नाव है, हम मिनकिया कहन है, मिनकिया। तू जोड़ा होइ गए तोरिया है। हमार जिज्जी तो कहे नहीं कि बेटा होई तो मिनकुआ, बिटिया होई तो मिनकिया, कि जना एक ठो बेटा, एक ठो बिटिया दे दे अब की। मैं तो चिंता मारे डारत है रिया कि अगर वह बम्बई से आए के फाटी पड़े तब। अब जिज्जी, कर नहीं तो डर नहीं, कह दियो ना जिज्जी कि काहे तू झिनकुआ का बप्पा हो तो वो मिनकुआ का बप्पा ना बना। हाँ जिज्जी, फुरे कहती दखिनहिया यह कहो। अरे जिज्जी, जब जानत हो कि वह बम्बई में दूसर बियाह कैलीन, तो का पता वनहु बाप बने वाला हुआ, तो बतिया बरोबर रही। ए जिज्जी, अरे यहाँ से उठ के चला, कनैया मा ना रहा, और चली कोठरी में बैठो। नहीं देखती, वन्ने कहूँ होता तो लिया लेते, वन्ने उठाई के हाथा पकड़ के लेके चलते, चली नहीं पैबा। यही धम्म से ती चक्कर आए तो बैठ गई, नहीं तो कहल ललका देखी तो आई गई बगलिया। कहाँ गहा बड़े जने जिज्जी, कौने ओर हेरी? हे ललकी दखिनहिया रे, जानत है तो ना। अरे कुल दुखा भुलाए के देख। अरे जो टेंशन वाली बतिया सोची थे तब मुँह उदास होत है। अरे तनी हौसला वाला बात सोच लिहन रे। अरे जानत है, जब से सुनिन खुशखबरिया, तब से ही रकम रकम का चीज खियावत है सोरा बेवत कई का। देखियो ललका जिज्जी, हमरे लोग आज जानी पाए ना, अपने मर्दे कहिए नहीं बताए रही खुशखबरी है। फुरे कहे। जिज्जी, हमरे लोग का तो आज बतावत ही खुशखबरिया, बड़े जने का तो कहिए नहीं बताए दिए रही। बात तेरी के अभी वो कलिया जानी ना, आज तोहरे लोग कोई दिन तो पहले जाने वो। तब का कहा थी जिज्जी कि जब से खुशखबरी सुने हैं, तब से सोरा बेवत के रकम रकम का खियावत हैं। अरे तो वह कलिया सुनी ना, कलिया से थी 24 घंटा में न जानी कितना चीज लई आए खवाए डारे। भागो भरी बा दखिनहा, का हो, कनवन खेखार दिहु। अरे जात रहने ठो बात कहे बस, ऐसे ऐसे होए लग गटैया। खोखिया ठीक भरे दखिनहिया? नहीं जिज्जी, जब तब आए जाल करत है खुट खुट। ये न वक्त पर आवत है जहाँ नहीं आवे के चाही। अरे दादा रे, फिर उनका होश होइ गया, झिनकुआ के बप्पा का जान परत है बम्बई से आवत है, ऐसन मेरा लागत है जैसे मन सोची ला तैसे टेंशन आइज होइ जाइला। ए जिज्जी, तब तोहरे बाबू खुशखबरी वबरी ना आई है, टेंशन आइज वाली बीमारी है। अरे दादा मर जावे, अरे माई रे, अरे दखिनहिया देखिए कहाँ बाटा बा, जलैया। एका जिज्जी, झिनकुआ के बप्पा का किया ना? पतरी के झिनकुआ के बप्पा बम्बई में हवन ना, कहाँ से तू ला पाइबू? एन्हा लाओ एन्हा, हैं? उनका नाम ना लियो। अरे बहिनी जल्दी जा, हालतिया खराब हुआ था, जान परत मरी जा। हाँ हे जिज्जी। अरे कान कौन मेरे हेडक होइगा है रे, जान परत है हार्ट अटैक हो जाई, मर जाबे, झिनकुआ के बप्पा कहूँ सोई जात है, कहूँ आना परा चक्के से बम्बई। हे दखिनहा दौड़ जाओ, चली जा दखिनहा। ये हमारे जिज्जी तू कहो जाई ना, जाई तो झट से ती बड़े जने का हेर के लाई था, घबराओ ना। जिज्जी, ये जिज्जी, राहत से काम लियो, अब दखिनहिया लइका थी बड़े जने का, ले चली था कोनो डांगडर वांगडर का देखोई बा, अब भाई तहार हेडक वडक दूर होई जाई जिज्जी। वह बड़े जने का साथ ही तो लागत है बीपी बढ़त है। हमहू का इहे लागत है रे ललकी कि ब्लड प्रेशर हुमसत है हमरे। हाँ जिज्जी, हो होइ सकत है ब्लड प्रेशर होए हो के जाना। जैसा हाथ सोझ कई के गए रहन जिज्जी, तैसा हाथ सोझ कई के आई गए, आई गए बड़े जने साथे हमरे। कहाँ रहे हो? अरे जीजी, तुहां कहती केरा वेरा फल फ्रूट कुल लादे रहे मुड़वा पर, और घरा धई दीन है तब आइन है। अरे तो का करते, घरा न धरते तो वैसे ही लेके चला आवता। ए जीजी, बड़े जने के देखते ठीक होई गयो। कवन तकलीफ होई गया हो? कुछ नहीं भा है, भला भा तुहें देखते तकलीफिया दूर होई गए। अरे यह मेरा ना करा करो, सनक गए रहन, हमार हार्ट अटैक हो जात, मरी जाई, तब का करती तू? हम सोचन का होई गए, दखिनहा पहुंची। अरे अभी इतने जल्दी कुछ नहीं हुई, डराओ ना। अब ऐसन मजाक ना करियो। नहीं, सही तकलीफिया में होई गए रहन, चाहे लड़की से पूछो, बाकी तो आए तो दूर होई गए कुल। चलो बड़े जने उठाओ, जीजी का चलो घरे। केहू के उठाव जरूरत ना है, अपने उठी जा। चल ललकी उठ। ए जीजी, अरे आज पछिलहरवा के सपना देखना कि बड़े जने आई गए। अब भागो भली भे, तू तनी सपना अपना कम देखा करो तो तोहार सपना सही होई जात है। हाँ सही, हर वक्त सपना देखा नी। ये मोरी मैया, हमरे सपना देखे पर सबके रिस लाग जात है, सबके मुंह बनी गए। देख लियो चाहे सपना सही होई जाए ना सही होई जाए तो कहो का। तो तू जौन सपना देखो अपने मन में जान के रहा करो, बताओ ना। हो, देखो कौन मेर बिगड़त ही हमरे ऊपर जीजी, मने किया ना सपना देखत, हमहू देखन सबके घात। चलो हो जीजी उठो, वहाँ दखिनहा। हाँ, वहाँ दखिनहा। पछिलारा का देखे ना बड़े भी नहीं 4 बजे, चाहे देख लो ना सही होई तो कहो का। का करी सही हो जाई, मर जाई आज सोच सोच। उहे चाहता ही। ललका जीजी जौन बोलू तौन बोलू, अब ना बोल, बताई दिया था, हमरे गुस्सा है। सपना देखें तो सपना ना बताई केहू से। हे जीजी उठ के चलो, ऐसे ना हो जाए झगड़ा अब। है झगड़ा हो चाहे यही मार हुआ, जौन सही रहा तौन कहें।